हमरे जैसन सासु दैया केहू का ना मिलई। टेढ़े मेढ़े बेलना से रोटी बेलवावई, रोटी बेलवावई, हाँ, रोटी बेलवावई। हमें बेलत बेलत हारी दैया गोल नहीं होई। हमरे जैसन सासु दैया केहू का ना मिलई। अरे दादा, ई का हो कोयली देवी, तू पहुँचते गावे लागू हो? अरे, ई ऐसे गावा करेली, रुआ जाओ तब ना सुनो, तू तो देखाइन पड़ती तो का सुनबू? अच्छा, गौते हो तो एक टोक और सुनाई दियो, सही बहुत नीक गावेली। यह कुल अवस्था में नला चलवावई, नला चलवावई हो, नला चलवावई। हमा हटत हटत हारी दैया बूंद नहीं गिरई, हमरे जैसन सासु दैया केहू का ना मिलई। अरे दादा रे, तोरे यस सास केहू का ना मिले, तोरे यस पतोहियो ना केहू का मिले। जुगुर छल्ला बुआ जी, जानती हैं, मेरे घर में ऐसे ही मनोरंजन होता रहता है, आप आती ही नहीं हैं। जब रोज आएंगी तब तो मौज मिलेगा। अरे दादा, सही बहुत हंसे के मिलत है यहाँ। अच्छा, आवा करब कबो कबो टाइम निकाल के। यही नाते तो नैहर में हमरो मना लागल, का करी? बस, वर आई गए अपना, हाय। हाय, हाय, जुगुर छल्ला बुआ, हाय। यही कुल के नाते तो तोहरे अगवा परोसी थे गनवा कि जानो कितने पानी में सब हैं। और सुनो बुआ, कौन कौन कमी हमरे घर में है सबके। हे बिना साबुन कई कपड़ा धोवावई, बिना साबुन कई कपड़ा धोवावई। हे हम रगरत रगरत हारी दैया साफ नहीं होवई। हमरे जैसन सासु दैया केहू का ना मिलई। और सुनो बुआ, इतने नाई, अजियवा ससुइया का कहानिया सुनो, उ तो सासु का रहा। अजिया सासु कितने पानी मा ही सुनो। मोटे मोटे डंडा से हमें पिटवावई, मोटे मोटे डंडा से हमें पिटवावई। हे हम सारी रात रोई दैया तरस नहीं खावई, हमरे जैसन सासु दैया केहू को न मिलई। जुगुर छल्ला बुआ, उनके झांसा में कबो कबो हमरे मर्दू आइ जाता तो मारू देता। अरे दादा, यह साइत दूर रहो तब अजिया सासु से, नाहीं तो यह कुल समय में मरवइहें तो गड़बड़ाई जाई। हाँ, नाहीं दुई लाठी हुमका बस घर ही होइ जा नॉर्मल। अरे बाप रे दादा, ई का का बक देलू दादा तू? देखी जुगुर छल्ला बुआ, कोयली देवी को सारी परेशानी गाकर ही बता दी बेचारी। अरे दादा, सारा परेशानियां सही गनवा गाइ के बताइ दिस गनवे मा। बताओ, ऐसन कलाकार के घर का सारा बात गाना गा के बताइ दिए गनवे में। हाँ तो है। आ जाओ कोयली जी, तुम भी चारपाई बैठ जाओ, आराम कर लो। आराम में तो करी थे, कब्बो ठाढ़ हो रही एक आधा घंटा। जुगुर छल्ला बुआ, डगडराइन बडरस्ट बोले ही, बडै पर खाओ, बडै पर सूतो, बडै पर नाचो, बडै पर गाओ। तो तहार बोलिया सुनन तो बडा छोड़ के तनिक घुसुकी आयन। बेड की बड़, बड़ बड़ किए रहती हो। अरे दादा, अरे बापा, ई मर जाब, हमार पेट पिराए लागे आज। कम हंसो जुगुर छल्ला बुआ, जहिया के ज्यादा हंसत हो, वही दिन रोक परत है, कुछ ना कुछ अड़ंगा फंसी जाए, घरे रोइबू। कहत कि दिन मा जतना हंसे रहो, उतना संझा भर में कब्बो रोक परत है। अरे बापा, ई तू और मनोरंजन करे कत्ती आहे, एक एक बात कही के डरवाई देथू। कहाँ ही तार बहनिया छोटकी मुइली? वही का मुहाई का लागत है, इबे की हो है बुआ तू। अरे हम उन्हीं ना, हम सबका मुहा का है। तनिक भर वो बेचारी से मिल ली तो और का। बुआ घोड़े बेच के सूते थी, मुहा बाए रहती चाहे मछिए हल जाए। गए रहो वही के कोठरिया में चप्पल पहिने, और देखन तो जौन मुँह बाए परी ही, कौन कैसे 2 मिनट में ओकरे वहाँ लग जाता है, जैसे बिछौना परी तैसे। ये कब तक होई तोहरे लड़कवा? अरे जुगुर छल्ला बुआ, जाड़ा के दिन में बताए ही डगडराइन, जड़वे के दिन में हमार बियाह भय रहा और जड़वे के दिन में लड़का होई। चंदा है ई हमार सूरज है ई, ई हमारी आँखों का तारा है ई, जीत है ई एका देखी देखी, ई हमारे दिल का सहारा है ई। ये बाऊ कोयली लोरियो गाय लेती हो बढ़िया। बुआ, रेडिया मा सुने रहने का रोज। जानत हो बुआ, लड़कवा हमार होइ जाए तो यह लोरिया गा गा सुनैबा। अरे दादा, होए दियो तब गायो बपई। दुधवा ना या दुधड़िया पहले येरे लाग्यो। वह वाली हाल है। ए कोयली, हऊ वाला गनवा सुना दे जुगुर छल्ला बुआ का तो अपने। वो कौन दतुला बुआ? अरे जौन चला बा कि आय हाय हाय सखी पियवा दुलारे। ओ, अबहीं नवा नवा चला, पूरा नाई जानित है। अपने इहाँ रहत रहो ना जुगुर छल्ला बुआ, तो भैंसिया वैंसिया चरावे जाई अपने नैहरवाई, तो ईयरफोनवा कनवा में घुसियारी ली। आ खूब सुनी भोजपुरिया। और जब से है आयो खुल छुटी गए ससुरिया मा। अब तक ई कुल गनवा पूरा चाट ही डारी तो मुँह जबानी याद हो जात, अपने आप भरभरौआ सुनाइत। अरे दादा, जान परत है कि स्कूले मा पढ़ती, मुँह जबानी सुनौती कुल। कवन गाना, कैसन? थोड़ा सा गुनगुना दो, आधा तो याद ही हो गया होगा तुमको कोयली देवी, क्योंकि भोजपुरी सॉन्ग जब भी रिलीज होता है सबसे पहले तुम्हारी जबान पे ही आता है। जानी गए तू, वह तो हमरे खाला था है कि अपने यहाँ होई तो पूरा सीख ली तब तक। अरे तो तनिके भर शुरू करो। जुगुर छल्लो बुआ बड़ी अमली होइ गई हमरे गाना के। मनोरंजन करे आई, अमली ना आई। अरे कोयली मुँह से नीक लागत है तब सुन लीत है। ओ चहिया पिए भुलाई गई हमरे गाना के आगे। अदरक अदरक मिलाई के बनायो है। कोयली देवी इस समय एक भी काम नहीं कर रही है जुगुर छल्ला बुआ। आपको सुनी कि आप आई हो तो खड़ी होके अपने आप से चाय बनाई है, खूब ढेर सारा अदरक डालकर। आही बेचारी, कम से कम इतना तो सोचिस। बुआ, इतना बौरहियो नाई है जितना घरा भर उड़ाए हैं। केउ ओहर से फुहरिया कहत है, केउ ओहर से कही बौरही धतुरही गमार कान का कान पढ़ाई गए। अब ऐसे बुआ कनवा से सुना करित है। अबहीं तनिक लड़को रही तो पेट में लड़का है, जैसे बाहरवा निकरा छड़को भन तैसे जवाब दियब, सबका घबराए ना। अबहीं सोचित है कि न पता कब कैसे कवन गरज लाग जाए बुआ। अरे तो ई कुल मनम जाने रहो ना, पहले मन कह देबू तब्बो नहीं क्यों गरजे में काम आई। अपने दिला के बतिया, अपने दिला के बतिया ऐसे भाग ना दियो, ओका मनम राखो ना, का पता कैसे कब काम लाग जाए तो का पहले में कह डारत ही। सही बात है, जब कहत बाटी कोयली कि कैसे कब काम लाग जाए, पेटो में लड़को है ना, ते ना अभी कुछ कही थे, तो ऐसे बतैबो ना करो ना ई बतिया। हाँ, हाँ, पेटो में लिहे रहा के रहा, गलती होइ गई। हाँ, हम तो तार गइली हो, सुन्नर बर पइली हो, अपने राजाओं के प्यार में संवर गइली हो। ए खुशी हमरे रहे ना गंवारे, आई हाय हाय सखी पियवा दुलारे, आई हाय हाय सखी पियवा दुलारे। अब बुआ आज जान लियो डेमो होई, कहियो पूरा सुनाइब ना, सीख लियो मोबाइलिया से तब। या बुआ एक गाना और चला है सुनाई, देखो। लागता कोई दिही दीवाना हो फोटो के खींचती रोजाना हो। हरे मान लेले बिया हमके पति, पगली देखावे अगरबत्ती, हे पगली देखावे अगरबत्ती। कि बनल चाहेतिया श्रीमती, कि बनल चाहेतिया श्रीमती, पगली देखावे अगरबत्ती, हे पगली देखावे अगरबत्ती। आहि रे दादा, रहे दो बाऊ, ई कुल गाना ना गाओ, जानियो, पेट में लड़का उड़का रहे तो नीक नीक गाना गावे के चाही, गंदा गंदा भोजपुरी भोजपुरी नाई। ओ लियो, ये बाऊ कुछ समझबे नाई की हो, ई भजन हुआ है, भक्ति गाना गायन है कि देखो पगली देखावे अगरबत्ती, अगरबत्ती भजन वाले गाना में नाई रहत है। का जानी बाऊ, हम जैसे जान पर समझी नाई पाएन। अच्छा रहे दियो, फिर कहियो आइब ना तो शुरू सुनाओ तब जानब। हाँ कोयली जी, लेकिन पूरा गाइएगा उस दिन। और खूब मन से नीक के। हाँ, हाँ, गाय देबो, लेकिन बाऊ हमार अब खड़े खड़े कहीं आओ पिरा लग जाए था बड़ा रास्ता कराए। पी लिहो तू जुगुर छल्ला बुआ चहिया ना, हम जात हई। जाओ, अच्छा जाओ, हम पी लेबै। जाओ बाऊ, तुहैं बेड रेस्ट बोले हैं तो जाओ अपन रेस्ट करो। हाँ बुआ, फिर आयो लेकिन। का करी बुआ, आराम हो जरूरी है कि नाई? हाँ तो है।